नमस्ते। खुश रहो, खुश रहो। सही जाए स्कूल, स्कूल, ठीक है? रास्ता में कोनो दिक्कत ना हुआ है। टीचर के चुम्मा यही दाँव में, नमवा कॉलेज में चुम्मा। काकी, पैसा दे दियो, 10 रुपया, स्कूल जाई था ना, नल्ली खाबे। ठीक बा, भले। दे दियो ना, ना अब हम चला जब देर होत बा। हाँ, भले। देबू ना? अबहीं ले ना। हम जाइत था, हम जाइत था। संझा के ले लियो। हाँ, संझा के रखा, अमरूद तू लाओ मैं माझा से। का बे बल्लुआ? हाँ दादा। अरे कुछ पियत उयत हो कि नाहीं? नहीं दादा, ये सब ना पीते। अरे पीबो यार, ना पीतो तो पियो। हमरे बाबू जान लिए ना, बहुत मरिहैं। अरे, हाँ, हाँ? हम पिए। अब वो ना पीबो। तुम ना पीबो? नहीं। हे दादा। का बे? वाह, कलुआ पढ़े जात बा साहब। अबे कलुआ बेटा, यहाँ, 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 तुम्हें मजा दिया। पढ़े लिखे में कुछ रखा ना है ना। ना, हम ना बजे स्कूल, हमका देर होत। भैया भाभी बहुत मरिहैं। यहाँ पढ़े सारे रोजे जाए, पढ़े लिख के कुछ उखड़त ना है। सब जने ऐसे करत है, आओ जल्दी आओ बताई। अगर ऐसा मजा दे दिया सारे ना, जीवन में स्कूल ना जाबो, रोज हमरे लगे हो, आओ बताई, आओ, आओ। आओ, एकदम फूल वूल लगाए हो काका। अरे दादा, आओ, आओ। कल्लू। का दादा? कल्लू, बैठ, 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 बैठ। बैठा हो। हाँ दादा। तुम्हें एक बात बताई, तन केहू बताया ना, सुना पहले। बताओ। शायरी टाइप के बाटे। पढ़बा लिखबा होइ जाबा खराब, जाने? काहे दादा? अरे पूरा सुनो, काहे काहे जे ढेर करबो, बस दई देबे काट के। ना भैया, बताओ दे मरबो तो। पहले सुना, जौन कहा था उतना सुना। बताओ। ढेर गजगजाना। पढ़बा लिखबा बनबा खराब। हाँ दादा। हाँ। पढ़बा लिखबा बनबा खराब, और घूमबो टहरबो बन जाबो नवाब। हाँ। जानियो? हाँ। हाँ। अब नवाब बनबे हम। तो यही मारा बुलाए लेन, कहा तो ना ही दादा, ना ही दादा। अरे आओ, इनके तो पागल है। यहाँ एक बैठा है, नवाब बने का है। हाँ। हाँ, नवाब बनी है। अब बस मैं दी तने तू आइटम ले लेबो, मजा आए जी, ठीक है? दिखाओ। दिखाई दे पहले सुरती हम मल के खाए ली। दादा। पढ़े तो जाओ तो रोज है। हाँ। पढ़े मन उन लागत है? थोड़ा बहुत लागत है, ज्यादा ना। थोड़ा बहुत? हाँ। तुम्हें पूरा लागत चाहिए। तू जड़ी बूटी भाई दे दी तन ना। दियो दादा। हाँ, कही तो आयन, पूरा दर्शन नगर टॉप कही देबो, ऐसा तो देखिए। सही दादा। सही कही तन। अरे यार, जोन मैं क्या लेके आता हूँ, का तो डबलुआ? प्रेस वाली। हाँ, प्रेस, ऐसे, ये प्रेस ऐसे मुंह में लगा दी तो बोला वही, हाँ, कैसे करे हो? तो टीवी में आवे लगबो। टीवी में। टीवी में हमार फोटो है। ऐसे, ऐसे, ऐसे मोबाइल में ऐसे कह देंगे पीएसपी राउंडर ना। हाँ। तो तुरंत फट दनी तोहरे आए। तब दादा हमका जड़ी बूटी दी। हाँ, लेकिन केहू पूछे तो बताए तो बहुत महंगी जड़ी बूटी बा, ठीक बा? ठीक बा दादा। हाँ, ये जड़ी बूटी लियो, मुंह में लगा लियो। मुंह में लगाई? लगाओ यार, टॉप करे के बा कि ना? टॉप करे के बा कि ना तो? हाँ, ऐसे। हाँ, तो टॉप करे के बा तो पिए के पड़े। जानियो? ऐसे लगाए रही? अरे, ऐसे लगाए रहो, ऐसे कह लो, हवा बयार ना लगे। अच्छा। हाँ। हाँ, हाँ, बचा के रहो, नहीं तो भाई, दिक्कत होगी तुम्हारे। बस, बस। अरे यार। दादा, वो तीत लागत बा। तीत? अरे, अच्छी चीज तो कड़ुआ लगबे करे, दवाइया पिया दे तो कड़ुआत ना रहा तुम में। तब तो फायदा करत है। तो आ डीजे सुनन कंपटीशन में हार जा दरअसल ये। अरे, अब की हार गए यार। अरे, हार जा, अब की का हमें पूरे गांव वाले सारे हर साल हारा बा, हाँ हर यार। साल। अरे लियो, तुम पूरा बजरिया मारे ना बे। सुना, सुना, सुना। अरे, दू डीजे सुना, अबे चुप रह भाई, बल्लुआ, सारे इतना ज्यादा बोलत थे। तू चुप रहा, तुहे सब शान मार के जितना कही ओका ध्यान रखा, परहेज करा कहे। पक्का बताई देना एकदम, अब की धंधा तोहार ऐसे चले, ऐसे चले ना, पकड़ो बताई। ई का? ई का, ई जान जो दवाई है एक प्रकार का है। कौन दवाई दादा? अरे दवाई बहुत खतरनाक बा, ज्यादा नुकसान ना करे, लियो पकड़ो बताई। एका ऐसे पकड़ो, कुछ करने के नहीं ना। हाँ। दे देब दुई खुराक, लइ जाए घरे भी पियो, कोनो दिक्कत ना, लेकिन सबके सामने ना पियो खायो। हाँ। हाँ, सब ये पिए लागे तो सबका धंधा कारोबार चले लागे, जाने हो? बात है दादा। लगाओ मुंह में। हाँ, कुछ करो ना, कुछ करो ना। पी बे, पी, डबलुआ पी। कुछ करना, कुछ करना, कुछ करना। अरे, कुछ हुआ है, दवाई है, दवाई। दवाई है। हाँ, हमार दिमाग चले लगती है। सही दवाई। कैसे? चलो, ओका लगाओ मुंह में, हम बताई थी। हाँ, लगा लिया। गंधात बा। गंधा, दवाई गंधा है ना, दवाई तो जरूर है गंधा है। लगाओ, लगाओ, लगाओ। दादा, गंधात बा। अरे यार, पेटे में वही तो फायदा करे। लाओ देखिए। हाँ, मन चंगा कटौती में गंगा, वही नहीं याद बा तोरो। लियो। अरे। जलाए ना। जलाए तो यस the थी, जस पिए के चाही, लियो पियो, हाँ। अरे, ओकरे मुँह में कहाँ डावा दो? चलो, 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 चलो। ऐसे करबो तब बस ऐसे खोखी है। ठीक बा, खोखी आएगा जो एकदम 100% फायदा करे। दादा, जान तो ना 101%। दादा, खांसी आवत बा यार। हैं? फायदा करत बाटे, जान जाओ। अरे यार, पितात बा कैसे? पितात कैसे बा यार? अरे बेटा, पी बे। हैं? रुक जाओ, हम पियउबे सबका अपने हाथे, हम पियउबे तब सब सिस्टम बने। हम ना पियब का दादा, खांसी आवत बा उससे। अरे यार, जान जाओ, तोहार काम बन गवा। अबे बल्लुआ। हाँ दादा। ले तो पी पसारे पहले। तू पियो तोहार एकदम बताई दन, दुकान है, चले लागे एकदम, ऐसे लाइन लागे कि ये नहीं, ऐसे ही है। भैया हमार बनाए दो, भैया हमार बनाए दियो, जाने हो? तू हींच लियो, ओकरे बाद जोन में देखा जाए, पकड़ो। पकड़ो यार, हवा बहुत तेज चलता है। दादा। कुछ ना होए, कुछ ना होए, एकदम चिंता ना करो। अरे एकदम चिंता ना करो, कुछ हुए ना। पक्का चले लागे? हाँ, पक्का एकदम फुल फास्ट चले लागे। लियो पकड़ो। तो कैसे का करी? कैसे करी? मुँह में लगाओ बस, सूंघो ना, सूंघे वाली चीज ना हटे, मुँह में लगाओ। ऐसे मुँह में लगाओ बो, का शर्मात हो? अरे, बीड़िया गिर गई। बीड़िया गिर गए, बीड़िया गिर गए, बीड़ी ना, बीड़ी आइंदा आज के बाद हमें सामने ना कहो, प्रसाद आए। खिखियाओ जिन हमसे, जाने हो। अरे फायदा करे भैया। ऐसे? हाँ। मुझे कोई लट्ठ दो जरा, पागल हो गया ये, इसको होश में लाना है भाई, लट्ठ है। हो गयो राजा। हाँ, लियो, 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 लियो। बेकार लगा। बेकार, कड़ुआहट रहे, कड़ुआहट रहे, कड़ुआहट रहे थोड़ा थोड़ा, जाने हो। अरे संभार के, संभार के पियो, हाँ। एकदम जान जाओ, दिल खुश। किसन लियो, तुम पी लियो हो। तो हमार सबसे मुँह में लगा लो, इनके देखो ना, बल्लू लगाए ना, ऐसे लगा लो तो। तो देखेन तो ना है, लेकिन पिया अरे देखो ना, लगाओ, बताई, बताई, तन मुँह में ऐसे हला लियो। हाँ, तो हमार सबसे नीक चेला हो। हाँ, बहुत सही लौंडा ट्रेंड बा एकदम, दिल खुश कइ दियो तो। बहुत सही, हमरे चेला बनबो तू। कल्लू खाई के जरदा पना। काका जय राम। जय राम, जय राम बच्चा रे। ये एकदम गलवा वालवा तोहार लाल लाल होइ गया जैसे टमाटर। अरे काका, हाँ। बहुत अच्छा अच्छा गांजा, बहुत नीक नीक ब्रांड के रहा। हाँ। यही ताई तो देखो थोड़ा गोराहर भी हो गया। एसी एसी में रहत रहे, कहा हमारा बच्चा? काका, पर एक बात बताई काका। हाँ, कहो। हमें तोरे यस जड़ी बूटी हमें ना मिला। अरे कहाँ से मिले है यार? यही तो हम सोचे रहे। अरे काका तो हम जाई दर्शन नगर के जंगले में से एक एक पाती बीन बीन लाई थी। हाँ। कोनो विदेशी खेती ना हुआ हमारे खिया। वही जब भाई खनवा खाई तोहरे याद आ रे यार, काका बहुत अच्छा माल दिया। अरे तो माल वो ऐसे ना मिल जात ना, एक एक जड़ी बूटी जाई जंगले में, दर्शन नगर के जंगले से, हाँ। कोनो हुआ जाई फैजाबाद अयोध्या के जंगले से। अच्छा सब बात छोड़ो काका। हाँ। कुछ बाय? बाय, बहुत कुछ बाय, बहुत कुछ बाय। हाँ। लेकिन दियो, बहुत मन कहत बा यार, सीधा घर से आन तोहरे लगे। घरा ना गयो एक्को दा? घरा गए, माई वाई से मिलेन, बप्पा उप्पा से, हम कहेन जाइत हन अपने दोस्त से मिला है। हाँ। हाँ। चलो ठीक चला आन तोहरे लगे। हम अरे बहुत नीक कर्यो भैया, बहुत नीक कर्यो। आए हो तो कुछ बनाओ। हाँ, तो ये सब नवा नवा लौंडे आए हैं यार। हाँ, वही देखी थे। ओ काका, बहुत मन कहत बा। अरे दीत हन यार, दीत हन सब, दीत हन एकदम, इनके सब देखा तो सारे घेरे। लौंडे भाई नवा है, इनके सबका दूसर वाली दे देन। हार्ड वाली अब तो पुरान हो, इनके सबका हार्ड दे दे, अब लेट जाइए यहीं ना। तोहर पक्का चेला होई। अरे यार, तो तोहे मना करेन, कब्बो मना करेन? नहीं काका। तो कब्बो जब मना ना करेन तो लियो, दई देते नहीं, आराम से लेके जाओ, ठीक है? और कमरा में अकेले बैठ के पियो। ठीक, ठीक। अम्मा तोरे जाने ना पाए, जाना तो ना, धुआं जिधर से गुजरत है, सूंघ के पता कर लिया सब। समझी था काका, हाँ, समझो तो बतिया। जाना तो एकदम पक्का बा का रख लो, चुप्पे से केहू देखे ना। काका बहुत छुपा के रखे हो। छुपा के ना रखी तो का हुआ, सबका दिखा के रखी, लेके जाओ बताई। और चुप्पे से पियो यार, जाने। ठीक, ठीक काका। हाँ, ठीक, ठीक, जाओ, जाओ। नमस्कार काका। नमस्कार, नमस्कार, खुश रहो। गेद गदारा 12 15 टोई जा तोरे। शाबाश बेटा, शाबाश। सीख गए। सीख गए, सीख गए। अरे तू तो वाह। की कही तो है ना यार। सही कहा तू, लगत आप कह दिया आपकी। ढेर ना फूंका, ढेर ना फूंका, नहीं तो। ये तो बहुत हार्ड जड़ी बूटी बा यार। ई का हुआ बा भैया? ई का हुआ बा? ई का हुआ बा? हाँ? तुम्हें पढ़े भेजे रहे ना? हाँ? इनके साथे बैठ के का करत हो? उठा बस्ता, बस्ता उठा। चलो, तहार आज हम घरे बताई। चलो। आज तहार बहुत आदत हो यार। काहे मारत हो तू? हाँ, ये बहुत आज गलत काम कई के आया है, स्कूल के रहे पढ़े, जान लियो। बहुत गलत काम किए। हाँ। घरे। ये अपन बीड़ी पकड़ो दादा, बीड़ी पकड़ो। हमको आज ये बहुत अरे बैठो कहाँ? ए, बैठ, बैठ, बैठ। मार खाए। के मार खाए? वही। अरे कल्लुआ मारो गोली, तू बैठो, अब की जे हम देख लेबै। पढ़े ना। बाबा। लिया, ओ मार।